चलो, एतना दाल त दरि भएन हाली हाली। ए अम्मा, ए अम्मा, दाना दाबै। अबहीं त खाए का उठे हो, जुरते फिर भुकाइ गयो। अब एतना दाल दरि लियब, उठाइ लियब, तैसे चलब तब लगे खाना दियब तोका। अबहीं बैठा रहा चुप्पे मारे। ए दाना दाबै, ए दाना दाबै। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है? अवजिया नाहीं आवत है, के बोलत है? ए बिटिया, हम बोलित है, तहार अम्मा, नाहीं पहचानती हो? ना, ना पहचानेन अम्मा, पहचानेन, अवजिया नाहीं आवत है, नेटवर्कवा नाहीं रहा ना। त और कहा अम्मा हाल चाल? हमार त ठीक है बिटिया, अपना बताओ का करत हियो? सोई परी हएन अम्मा आराम से, और का करबे? हमार बिटिया राज करत ही, भले, भले बिटिया। का भले अम्मा, बनायन खवायन कुलिन घरन का, अब बैठी दाल दरित है, तू कहत हू भले। बड़ी बड़कवा जेठान तू दाल दरत हू, बनायो खवायो, देवरानी ने कहाँ चली गई? देवरानी काम करे के नाहीं बनी। ए अम्मा, जनते हो, सर्विसिया मर्द बा देवरानी के, पकड़ ली लेके गई नइहरे अपने। आ जानत हो, घर के मलकिन, उहे देवरनिया बनी बा हमार। अरे वाह मटकी। हाँ, का बाटे अम्मा? ए, का बाटे का? हम तुसे हाल चाल पूछी थे, तू कहतू का बाटे अम्मा? अरे नाहीं अम्मा, तुसे नाहीं बतुआई थे हम, तिनची भर रुक के बतुआबे, अपने सासू अम्मा से बतुआई थे हम, रुक जाओ। अरे हम ई कहा आए रहे ना कि हमार मझिलका बेटउआ त सरकारी नौकरी पाए न बाय, छटका आज पाई गवा। आज हम बहुत खुश हई। जानते हो, 10 किलो लड्डू मंगाए रहन, अब पूरे गांव भर में बंटाए दिहन। सोचेन ना कि तहू खातिर दू ठो लेहे चलब, त खतम होई गए। त साझी के आई बेटउआ हमार, त लेहे आई, त तू खायो, माख ना किहो। पायो त और ना पायो त, संतोष किहो, नहीं झगड़ा वगड़ा करो। चलो, कउनो बात नाहीं अम्मा, लड्डू सब खावा, हम नाहीं खान, कउनो बात नाहीं, हम तो घर के हुए ही। बहिरे सब खाए लिहिन, हम्मे संतोष है। बस ये इतना बात है ना अम्मा कि हमरे बेटवा का चप्पल टूट गया रहा है, त छोटी जनी से कहन ना, तो अपने बिटिया का चप्पल दे दी हमरे बेटवा का पुरान पहिरे खातिर। त इहे न कहित बाटे ना कि हमरे बेटवा खातिर नवा चप्पल आन दिहो, नवा। अरे मटकी, तोरे बाती के आज हमरे गुस्सा न लागी। अब बात हमार सुन, जा पुराने चप्पल मारे कुले रखा बाटे, त नवा का कवन जरूरत है? वह ओकरे बिटिया वर का उतारन उतारन धरा बाटे, वह पहिर डारी तोर बेटउआ। ए अम्मा, छोटका के बिटिया का उतारन लड़का हमार कपड़वा पहिने, आ चप्पलवा पहिने, ठीक बा। चलो, चप्पल नाहीं सही अम्मा, त हम्मे खाली 500 रुपया दे देते, हम्मे बहुत जरूरी है, हम बता नाहीं सकतन कि कवन काम है, त 500 अम्मा चाही हम्मे। अरे मटकी, हमरे लगे 1 टका नाहीं बाटे, त हम 500 कहाँ से दे देबे? तू अपन काम करो, अपन काम करो तू। सुन लिहियो, सुन लिहियो अम्मा, का रुतबा बाटे यह घर मा हमार? देवरानी, महारानी हिन, हम बनी नौकरानी हिन। ऐसे, ऐसे घर दुआर देख के हमार शादी ब्याह रचायु रहा तू। जने मनई के साथे बियाह कइ दियो कि वह माटी खोदे, गोड़े, खेती बाड़ी करे, एक एक पैसा के मोहताज रहे। देवरानी सरकरिया मर्द पाए ही। मूड़ी उठाए चल देती, जहाँ मन हुए, जौन मन हुए खर्चा करें, कुछ भी करें। हमें तो कहूँ 1 रुपया काम लागत है, दूसरे के आगे हाथ फैलावे पड़त है। हमार मर्द निकम्मा है। अरे सुन, सुन, सुन बिटिया, एक बात हम बताई था, बड़े पते की बात है। तै अपने बहिनिया का सदिया ना, वही छटके देवरवा से अपने कराए दे। देख, सरकारी नौकरी छटके के लाग गए ना, तोरा बहिन बन के रही, उ देवरान बन के नाहीं रही, तो सरकारी रुपया पाई तो तोरा मदद करी, बड़े फायदे में रहबे, फायदे में। अरे वाह अम्मा, पते के बात बतायो, हमरे जीव मा उतर गए। ठीक बाटे अम्मा, हम मौका देख के बात करबे। ठीक है, ठीक है, फोन रखो, केहू आवत है। ए बिटिया बाबूजी, आज हमरे ना बहुत बिटिया का याद आवत है, बहुत दिन होइ गए बिटिया आए नाहीं, तो चला जाते हो, तू ही खोज खबर ले उते हो। तू हो ना बिटिया का अम्मा, बहुत बिटिया का याद आवत है कि बिटिया का बहुत याद आवत है? फोन कइ दिया, चली आवे उ, हमहू मिल ली, तुहू मिल लियो। ए अम्मा, तू हम्मे याद करत रही, देखा हम आज पहुँच गए। अरे वाह, हमार बिटिया, भले किहू तो चली आयो। आओ, आओ हमार बिटिया बैठा, आओ हो पाहुन आओ। ए अम्मा, हम हियाँ बैठे और आराम करे और रसमलाई खाए नाहीं आएन है, बहुत खास जरूरी काम से आएन है अम्मा। हाँ हाँ, बताओ हमारी बिटिया। ई बताओ अम्मा कि छुटकी के सदिया कहूँ तय भवा कि नाहीं कहूँ तय भवा, कहूँ फिट फाट बैठा? कहाँ बहिनी फिट बैठी, कहूँ देखे जहाँ जात हिन, जहाँ एक दो बीघा खेत है, कौनो लायक है, तहाँ दुनिया भर के दहेजवे मांगत हिन। जहाँ लड़का केथू लायक नाहीं है और मोटरसाइकिल मांगत हिन, तो जानत हो न तुहे मोटरसाइकिल दिहन न, न दे पाइब। हमरे पास उतना औकतिये नाहीं ना, दहेजे बिना बियाहवे ना होई हमरे बिटिया के लागत बाटे। अरे वाह सासू अम्मा, हमरे साली के शादी खातिर टेंशन ना कर, छोड़ दे टेंशन। हम एक ठो घर बर बहुत बढ़िया ढूंढ के लायन है। कहाँ हो बबुआ, कहाँ ऐसन घर बर मिलत है कि दहेज न लागे? हे जीजा, हम ऐसन घरे शादी ना करब जहाँ दहेज मांगे थिन। हमें ना तहरहिन जैसन बर चाही, तहरहिन जैसन। हाँ, भोला भाला सीधा साधा। हाँ, हम वैसे रिश्ता बताइत है। हमार भाई जौन बाटे अमनवा, वही से हमरे साली के शादी हुई। और पता है सासू अम्मा, हमरे भाई के ना सरकारी नौकरी लाग गए, सरकारी नौकरी। अरे वाह, ई त बहुत बड़ बात है दादा। हमरे बड़की बिटिया के किस्मत चमका, जान तू मिल गयो बाबू सरकारी नौकरी तहार। लेकिन हमार बिटिया गई तोहरे घर में, तब तहार सरकारी नौकरिया लाग है। ई हमरे बिटिया के गोड़ी नीक है, हमार बिटिया लक्ष्मी ही लक्ष्मी तोहरे लिए। हाँ तो अम्मा, उहे हम कहत रहे ना कि छिटकी के शादी अपने देवरवा से कराई दिया, दोनों बहिन एक घर मा रहबे। आखिर केहू के शादी हुए इनके साथे, का जनी कैसे बहिनी बिटिया क्या कर रहा है। हम अपने बहिन का अच्छी तरीके से जानित है, दोनों बहिन रहबे, देवरान जेठान नहीं, बहिन बहिन बन के। अरे बहिनी, तू तो हमरे मूड़ से बोझ उतार दिहो। हाँ, बोझ उतार दिहो। हाँ तो अम्मा, अब हम चलित ही, ई खुशखबरी घर वालन का सुनाइत है। आखिर हम घरहूँ तो तैयारी वैयारी करे के बाटे। हाँ हाँ बिटिया, जा जा। हम खुश हो गए, अब हमहूँ तैयारी करी बिटिया के बियाहे का। ला मिठाई खा देवर बबुआ, नौकरी लाग तहार मिठाई खवाइत है हम। अब एक बहुत बड़ी खुशखबरी है, तहार ना हम रिश्ता तय करान है, रिश्ता। अरे भौजी, अबहीं अबहीं तो हमार नौकरी लाग है, तुरंते गए तो रिश्ता कै आयो, हैं? तो रिश्ता कै आयो, ठीक है। अब बताओ, हमार हुआ वाली पत्नी कैसन ही? अरे वाह बाबू, तू हमें एक महाथा ना कहा था, बहुत नीक ही भाभी, बहुत सुंदर ही, तो हमारा टू कॉपी, यानी कि हमारा बहिन हुआ है। तो अपने बहिन से रिश्ता तय करान है तहार। नैहर का हमार बहिन, ससुरे का हमार देवरान। अरे मोरी मैया, इतना तेज एकर दिमाग चलत है। एक सरकारी मर्द अपना छकाइस और दूसर का सरकारी मर्द अपने बहिन का छकवाई दी। हम का सोचे रहे ना, का होई गए। अरे बहिनी, हम सोचे रहन कि अपने बहिन के शादी कराई दे अपने देवरवा से, त हमरा कुछ फायदा हुआ करी। ई तो अपने बहिन ले आई, अब हमार का हुई? ई हमरे मन का काम किहिस हमार मझिलकी पतोह। इतना निक पतोह दादा, समझदार कि हम का बताई। तब त कुल मलकैया हम दई दिहन है अपने मझिलकी का। देखा देवर बाबू, अम्मा खुश होइ गई। अब ले मिठाई खा, हम जाई था पंडित का बुलावे। दिन ठिकाना धई दिए लागे, चट्ट मंगनी पट्ट बियाह होइ जाए तहार। अब का महा मंगनी करे के बाटे, झट से शादी कइ दियो। त ठीक बाटे, हम जाइत ही पंडित का बुलावे। हेलो, हेलो, हाँ अम्मा, हाँ अम्मा, बोली थई। हाँ बोल बहिनी बोल, अपने बहिनिया के सदिया का बतिया किहू रहा अपने घर वालन से? कहाँ हम बतिया कर पाएन रे माई, हम तो चूक गन, चूक गन। वह देखा हमार जौन मझिलकी देवरनी आए, कहा नाई रहन की गई नहीं रे, तो वह शादी का बात करे गए रही देवरू के, अपने बहिन से वह शादी करे हैं देवरू के। जा तेरी पगली अठ बिटिया के री जाए हुआ है। हम तोसे कहत रहन, बात कइ ले, बात कइ ले, कौनो मेर कइ के घर वालन का पलझाए ले कि हमार बहिन बहुत नीक ही, बहुत गुणवत्ती ही, त शादी कइ लेव हमरे बहिन से। अइसन गुणी परिवार ना पइबो, अइसे कुल कहे के पलझावे के रहा। लेकिन तो जब हम कही त कहा रह्यो, मौका देखी के सबसे बात करब। लियो, तू मौकवा देखत रह गयो और देवरान तहार मौके पर चौका मार दिहिस। अब का करी माई, हम घरा भरन का हम मनई तनई बनी के काम कई के खवाई थी। अब एक मिली आई, वहू का हमें कई के खवावे के परी। अपन बहिन थोरू ना हुए कि हमार दर्द जानी। हाँ तो ठीक है, अब झेलो बैठ के, झेलो। तहरे मुँह मा दही जमावा रहत है ना, आज का बात काल पर टार देत हो। ई नाई कही कि पहिले तत्काले बात कैली, तो ताको अब। अरे माई, का करी, बहुत बड़ी चूक होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई। ओ जीजी, जीजी हाँ। अरे अम्मा, रखो फोन, रखो, केउ आइ गा है। हाँ छोटकी। हाँ रे जीजी, वह गए रहे नैहरवा ना, त अपने बहिन के शादी के तय कइ लिहन है, त तुहे खतिया साड़ी लान है। हाँ, त अपने देवर के शादी में ना इहे साड़ी पहिनियो मस्त। लाओ बहिनी लाओ, शादी ब्याह खातिर के इंतजार करी, वैसे पहिने के नाई हमरे है, त आज से हम शुरू कर दिए का पहिने का। अरे नहीं नहीं जीजी, रोजे पहिने वाला ना हो दादा, बहुत महंगी साड़ी है, इतना महंगी साड़ी ना तो जिंदगी में कहियो देखे ना होबू, पहिने का तो दूर के बात है। तो इतना बढ़िया साड़ी कामे काजे ब्याह गने पहिन जाता है, समझू? एक साड़ी देके तू का एहसान जतावा चाहत हो? का एहसान जतावा चाहत हो कि हमें कपड़ा दियो तू? आज तक तोहरे दिया पहिरत रहन हम, हैं? हम मानन कि हमार मर्द नाई कमात है, हम मानन कि तोहार मर्द कमात है। तू मेर मेर के पहिरा ओढ़ा, मेर मेर के खाओ पियो, घर के मलकिन बन बैठा, जौन कहो तवन हुआ, तब यह नाई तू हमार पहिनब ओढ़ब देख सकती हो। अरे मोरे भैया, जीजी काहे नाराज हुआ तू? हम तो कहन कि पहले ले चली जीजी का दे दी, ई हमरे अम्मा दी ना जाने है। हम खरीदे ना, हमरे अम्मा दी ना कि अपने बड़की जेठानी का दे दियो, उनका मर्द नाई कमाता है तो बेचारी कहाँ पावे। ई साड़ी तू रख लियो अपने लगे, हमें नाई चाही। तू जहाँ जाते हो तहाँ हमरे मर्द के बुराई करत हो। तू कहो होई, तब तोहार अम्मा कही कि इनके मर्द नाई कमाता है, कहाँ पइहैं, ले जा रहे दो। हम केहू के ऐसे दिहे पर नाई पहिनी तोड़ी थे, समझू? देखियो बहिनी, कौनो बात ना चीत। ये अपने बहिन के शादी नाई कर पाई हमरे देवर से, हम अपने बहिन के तय कर दिहन, इनके होई गए नाराजगी।